दुबई के नौकरिया हमरी अम्मा हो, आग लाग दुबई के नौकरिया हमरी अम्मा हो। राजा हमरे चरावे बकरिया हमरी अम्मा हो, राजा हमरे चरावे बकरिया हमरी अम्मा हो। बकरिया हमरी अम्मा हो, छगरिया हमरी अम्मा हो, रजऊ मोर चरावत है बकरिया हमरी अम्मा हो। सैया मोर चरावत है छगरिया हमरी अम्मा हो। अरे बीजा खातिर बेचत है मोर कंगना हमरी अम्मा हो, बीजवा खातिर बेचत है मोर कंगना हमरी अम्मा हो। कंगनवा हमरी माई हो, कंगनवा हमरी अम्मा हो, औरो बेच नाकी के झुलनिया हमरी मम्मी हो, औरो बेच नाकी के झुलनिया हमरी अम्मा हो। अरे पियऊ मोर चरावत है बकरिया हमरी अम्मा हो। अरे मिट गईले सगरो अरमनवा हमरी अम्मा हो, आगी लाग दुबई के नौकरिया हमरी अम्मा हो। अरे माई रे, अरे दादा रे, कवन हुए, कवन हुए? अरे हम ही हई मम्मी। हैया काटू करे ठाऊ, आइ के हमका चौंकवाई दिया, भगवती धरू, भगवती धरू नहीं के, ऐसे चौंकवाई जात है, अब हमरे हार्ट अटैक हो जात तो का होत है? अब कुछ ना होत है मम्मी, तब पापा दूसर मेहरारू लौटे, नई नई मम्मी पाइत। तू पुरानी होई गऊ, तू हमका बहुते पीटा थू, कूटा थू। अरे आओ छन्ना गाड़ू, नई मम्मी तू का बहुत पहले मैं गाड़ी देइया खानी के, हैया कटाऊ नहीं के, नई मम्मी का ही तरसा है। तू का अब जवन मार मारब, जवन मार मारब कि हड्डी गोड्डी छटक जाए तहार। ये मार कहा जात है, करे खाऊ? अरे मम्मी, तू बैठ के गौनई करत रहू तो हमका लावा तंची चौंकवाई गई तुमका। अरे दखिनाही, का होई गे? का भे इतना चौंकी है रे दखिनाही? अरे जीजी, का बताई तुमसे, बैठ के ये दलिया बीनत रहन है, जानू। अब जानते हो दिवाली आवत बा, कुल तर तैयारी कैले ही ना, तो केहू नात बात आई है तो बहिनी काव चुरऊ पकाऊ। और हैया काटा आए के बैठा बहिनी, जौन में चौंकवाई है, जौन में चौंकवाई कि हमार तो चुरकी सोटा होई गे। अब बड़की जीजी, हम कहन लावा एका जौन बाटे, बीन पछोर के बहिनी डब्बा डुब्बी में भर के रख देई, भुरकी भुरका में, जौने खैहारी ना रहे दिवाली के दिने जानू। अब ऐसे महान काम रहत है, वही बूढ़ा वक्त आए रहत ही। और जान ला पकवान बनावत बनावत वही दिने तो हमार कुल करम होइ जात है जानू। तो हम कहन लावा ई कुल काम जौन बा एका अक्सर के कई के धई देई। ऐसे भगवती धरा आए करे ठवा और जौन ना चौंकवाई दिया था हमका। हम बहिनी बड़की जीजी ऊ में डराई गए, ऊ में डराई गए कि हमरे लागे कि हार्ट अटैक होइ जाए। ए सुन रे दखिनाही, अरे दिवलिया के दिना तो कनुइयो लागत है रे, कनुइयो। अपने सान तो खरीद के लाइन ना है कनुइया। और बहिनी, दिवलिया के दिना तो दादा का मोल मिलत है, दादा का मोल लिए बस के नाई ना अपने सबही के। सुना दखिनाही, कान वान खरीदे के झंझट ना पाले के होए। चल, हम देख कया है, चटकिलिया भतार काटी के वही भिटौरवा के पिछमा बहुत बड़ा के खेत बा दखिनाही, बहुत बड़ा के। आ ऊ मेर कान गछान बा, ऊ मेर कान गछान बा। हमार त मना कहत बा, चलते त वही में से खोद के उठाए लावा जात। और एक एक कान हमका लागत है दखिनाही कि 8-8, 10-10 किलो के होबे करे। और चटकिलिया भतार काटी सबके खिया दिए, पूरे गाँव भरे में बांटे, लेकिन अपने तीन जनी, अपने तीन जनी ओके सबसे बड़ी दुश्मन है। और दखिनाही, केहू कानो कान जौने जान न पावे। और देखी थे, दुअरवा मोहरा जब चिल्लपा लड़कवा मचाए रही है, तब चले के होए। लेकिन एक बात सुन ले, केहू कानो कान जान न पावे, बताई देत हई। अरे बड़की जिज्जी, हो सकत है हमरे कलुआ के बप्पा का दिए। अरे ना देइहैं रे, ना देइहैं। हम जानत हई भतार काटी के, एक टुकड़ा आँखी ना देखाए उ। अरे मम्मी, हम जानत हई, वह तुमका ना देइहैं, एक्को टुकड़ा आँखी ना देखाइहैं। तै कैसे जाने है रे कलुआ? अरे मम्मी, हम देखे हैं, चटकीला एक दिन तुमका अंगुरी फोर फोर गरियावत रही है। कहत रही, "जौन घुघटाही बा, घुघटाही भतार काटी, ओका हम जहर नाई देबे मरे खातिर।" मम्मी जहर ना देइहैं, तब वो कान कैसे देइहैं? ठीक बा बड़की जिज्जी, तब चलो, गरियावे ये भतार काटब हमका, चलो इनका हम पूरा खेतवा में खोद लावा जाए। एक कान, एक कान बड़की जिज्जी उनके खेते में छोड़ा भतार काटब के, ना वो केहू के दे लायक रहिहैं, और ना अपना बनावे खाए ताई पइहैं, जानू, खरीद के लइहैं तबे पेलिहैं। तब ये दखिनाही, सुनो, कहा थे कि दिवलिया के दिना चोरी डकैती नाय करे के चाही। तो ना हुए, हम तो कहा थे, चल आजे खोद लावा जाए। तो रुक जा जिज्जी, इहे इतना दाल बीन लेई, आए, ओकरे बाद चला जात है, और कुल बीना भियान है अब। हाँ, चला कुल खोद लाई कुदाल लइके उनका, भतरा काटा वैसे रह जइहैं छुच्छे, हाथ पीट के, कुछ ना आए हाथे। अरे दखिनाही, कलुआ बा, ऐसन न हुए जाए के आग लगाई दिए। नहीं, नहीं, बड़की अम्मा, हम कुछ ना कहब, कुछ ना कहब। लेकिन भाई, कुछ तो हमार खर्चा पानी अब देइन के पड़े। हमें 50 रुपया दे दिया, हम केहू से नहीं कहब। अरे दखिनाही, बतिया सब सही बा, और माना कि जो दूसर के ओका ज्यादा रुपया दे दी, तो बताई दे हैया काटा। अरे भाई, जब बात कह दिया कि हम नहीं कहब, तो मतलब नहीं कहब, बस 10 रुपया ज्यादा दे दिया। हाँ, तो तोहका कहूँ, ओसे ज्यादा दे दिया 10 रुपया, तब तो बताई देबो। एक काम कर जा, हमका 100 रुपया दे दिया, एकदम मुँह हमार सी उठे, सी लेब। अरे बतावा कलुआ, अगर हम तोहका 100 रुपया दे देई और केउ तोहका 120 रुपया, 110 रुपया दे, तो तू नाई बतउबा? काम कर दखिनाही, ना कहूँ जाए चोरी करे और ना कहूँ चल जाए चकारी करे। उहे जौन पैसा एका देबे, उहे पैसा दे के कान खरीद लेवा जाए। अरे बाप रे, ई तो लागत बा कुल गुड़ गोबर हो जाए हमार। एक काम करी, हम जौन मिले तौन ले लेई, बताई ना। एक काम करो बड़की अम्मा, हमका जौन भाई दिए खो दे दिया, हम केहू कुछ ना बताउब, चाहे हमका केउ कितना पैसा दे। चल दखिनाही, तब चल, ललकियो का बलाई ले। चल दखिनाही, चल, आधा तै खोदे, आधा मैं खोदब, और ललका खड़ी कर देबे, देख ताई चारों तरफ। चल दखिनाही। हाय रे दादा, अरे बड़की जीजी, ई तो जान ला कि बहुतै बड़ा बड़ा सूरन बा, बहुतै बड़ा बड़ा। अरे एक एक ठे तो 8-10 किलो क होबे करे। इहा चटकिलिया भतरा काटी, काव कही एका, कब्बा होना है कहत कि ला तोरे सब सब्जी भाजी बनाई के खाए ला, पकौड़ी सकौड़ी एके। एक्कौ जून, एक्कौ जून जिज्जी दियत ना भतार काटी। सोखा सोखा बनाई के खाई ले, पी लिया जाए। जिज्जी, आज भतरा काटो के पूरा कान खोद ले चलक बा, पूरा कान। अच्छा चुप रहा जाओ, जल्दी जल्दी खोदत जाओ। अरे हमार जिज्जी, हे देखो, ई कम से कम 15 किलो का चाकी निकरी। अरे बड़की जिज्जी, इहे खोदो, इहे खोदो, तोरे लगई बा। चलो हमार जिज्जी, चलो, अब रहे दे जिज्जी, होई गे जिज्जी काम भरे का। चलो, इतने माहे तो मार चोखा चोखा, सब्जी सब्जी, पकौड़ी और जिज्जी एक अचार, कुल बनाई लिया खोए सब जनी। और एक जिज्जी सब्जिया इतनी नीक लागत है, इतनी नीक लागत है चटाकेदार कि जैसे पनीर का सब्जी। बतावा, भतार काटो के, जोगाए रही, जोगाए रही, कब्बो एक टूका आँखी नाई देखाई। मानो चाहे ना मानो जीजी, और बहुत चापटर बा भतार काटी उ, बहुत चापटर। के जान बड़े जने के दियत हुअत। अरे के हुए हो हमरे कनुआ वाले खेतवा मा? अरे बड़की जीजी, लागत बा आई गे भतार काटी जीजी, आई गे। आही रे मोरी मैया, मोटका भौजी तू, जा बहिनी, तू का हम ये नाई जाने रहन। अरे बड़की जीजी, आई गे भतरा काटी, अब का होए? अब तो नकिया काटी। ई बतावत जा, केसे पूछ के आऊ है हमरे खेतवा में सब जनी? केसे पूछ के, केसे पूछ के खोदू हमार कान? निर्बस कर दिया गऊ, निर्बस। पूरा कान हमार मारू सत्यानाश होई गए। पूरा खेत हमार फूंक के धई दिया गऊ सब जनी। बाज, बाज चोरकटिन बाटू बहिनी तोरे सबही। अरे बड़की जीजी, हम तुमका नाई जाने रहे इतनी बड़ी चोरकटिन बाटू तू। और ललका दखिनहा तोहरे सन तो बहिनी बज्जर चोरकटिन रहू पहिले से। ए बहिनी, ऐसा कहू वहू ना हमका, जानू कि नाई? ई बतावा रामपुरा, तोरे लगे हम तंचिक कान खोद ले हन, तो हम चोरकटिन होई गए हो? आखिर में तू देतू हइये, तो हम कहला हमही मेहनत करके खोद लेई। का करे तू मेहनत करबू फालतू में? लेकिन बड़की जिज्जी, ऐसा नाय करे चाही बहिनी, जानू, केहू खेते बारी बिना पूछे आछे हाथ नाय लगावे चाही मनई का। अरे सबका ई करतूत बहिनी हमका बिल्कुल नाय नीक लाग। ए रामपुरा, चुप्पे रहू, बताई देत हई, कानो कान बोली ना तंचो, जबान एकदम सीला ना। अब जौन जौन तहार करतूत बा ना, अब हम गावे लागब सबके सामने, फिर मुंह बनाई लेबू तू कौआ यस। अच्छा बहिनी, सब जनी लइके जा जाए, लइके जा जा, खोद ली, बहुत नीक कियो, लेकिन बहिनी अब ना खोदियो, ठीक बा? देखियो, अब आई है लाइन पे भतार काटो।